जैसे नैहर में रहली वैसे यहूजा रहा। ए बहिनी, नैहर ससुराल बराबर ना हो। हाँ, हाँ भौजी, अब देखा, देखा, देखा। आराम से, आराम से, इतना जल्दी जल्दी मत चला कि कहीं तू अधुरा के इतना पल्लू नीचे कइले हऊ, मतलब साड़ी कहीं अधुरा के गिर मत जाए। नहीं, हम आराम गिरब से थोड़ी ना। नहीं तो हमार बेइज्जती हो जाए। भैया ना हो, विदाई करावे हम गए। चला, कौनो बात ना, तोके कौनो तकलीफ ना ना भैया? नहीं, कौन तकलीफ भा? उतना पैदल चला देलू, यह चीज के तो तकलीफ बाटे, गोड़ में मोच खाए गए। आ भैया रहता तो बाइक पे बैठा के लेके अइता ना, जैसे घरवा बइकिया खड़ा, हमरे ना न चलावेला, साइकिल आवेला, साइकिल पे बैठबू? चुप रह तू बहिनी, साइकिल पे बैठावे आया हो, हम तो साइकिल पे बैठे वाली लौकत हिला। वैसे तो कल हमार नइकी भौजी पैदल चल जाए नु ठीक बा, लेकिन साइकिल पे बैठे नु ना ठीक, कहीं लेके गिरली पोखरी ओखरी खेते में तो एकदम मैं बेइज्जती हो जाई। बेइज्जती हमार ना, बेइज्जती तोहार होई कि वो देखा गए रहन विदाई करवावे लेके। भैया रहता तो तके भाई, चला घबराए के बात ना, भैया का टिकट कटे वाला, भैया आवे वाला हमन घरे, यही से तो तोहार विदाई, भैया कह देना जल्दी से जा अपने भौजी के विदाई करा के लेके आवा। हाँ। भैया सोचे तो हम अइता रही तुरंत मिलन हो जाए, विदाई विदाई ना करावे के हो तो घरवा रह। तब फोन के कहले रहना है ना, तनी जल्दी जल्दी तैयार हो जाओ। हम कहे ठीक है, के आवे काल हम बहिनिया जात लेवा विदा। तो हमके चला ठीक हउआ, हम जल्दी से तैयार होइ जावे। चलू, दुनो भौजी घरे हईन जा, तनके अच्छा से लोगन से मिलजुल के रहिया। आवा, आवा, चला, चला, तोके मिले। धीरे, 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 धीरे। बतावा ले, चली खीर डाल देई का, अब के ई दुलहिन लियावे प्रीति गए लहिन। एके हमार देवर हउआ। भौजी मंगाए दा दुलहिन, भौजी मंगाए दा। मंगाए के दिया थे दुलहिन अपन आवे, दुलहिन आ जाए तब पेन्हाए लइहें, तब उनका टिकट कट जाए पूरी। को है दीदी? का हो? ई का लेके आवत रे? अरे हम जुटावत है, लाके प्रीति लेके आवत है छोटकी के, और मुँह सारा उ रखुआ लेके आवत है रे। अगोरत कब से, कै बजे हुआ यहाँ लेके बतावा, ये दुलहिन आने कोनो बेला है, 12 बज जाता है, अब आई हम पूरी बनाए वाली, खाली खिरिया डाल दी। ओकर मुँह भी कहा थी, हाँ, हाँ। ओकर 2 साल बाद दोंगा आवत हो, सियान होई गल होई मजे कने। नहीं भाई, लड़का हो, जैसे तू बतियाओ तो सियाना ना भइल बाटा, बिना सियाना के ओकर माई बाबू शादी बियाह कइले बा। शादी बियाह के बात ही ना है, तबो सियान होई गल, आई त अपन, अब पहिरे ओढ़े लुग्गा उग्गा सीख गल होई ने कि लुग्गा पहिरे और धोती हम ओती। देवरवा से कहले ना, कहता लुग्गा पहिन के आई, जींस वींस मत पहिन के आई। और उ फरमाए देना, "भौजी विदाई करा दे, हम आवे वाला हई।" एक मेहरारू बिना, कहीं ना जा दे, मेहर मेहर कइला, मेहर पाई गइला, उहे हाल होइ। अब काहे भइला उदास ये देवरू, देखिया लास्ट में। दीदी, हम का बताई, हमर ना सबेरवा नहा ली में सर्दी अब हो गल है। ओकर अवजिया उजिया बदलन लगत है, कुछ जैसे मेहरारू जवान होइ गइल है, दोंगा मंगावत हो। तो जवान होई होई तब न ओकर माई बाबू विदा करत है। जिनकी अच्छा बता, 5 साल हो गए, 5 साल में उ जवान न भल होई? आ? जवान तो होए गल 5 साल चाहे 6 साल, बहिनी, अब जल्दी से परछो उरछो कह के लेके चला घर में, जल्लू हमार मूड फिराए लगत है, 12 बजे। काहे चिंता कैलू अम्मा? अरे दीदी, अम्मा का देखा। अम्मा मर गई, गई घाटे। हाँ, वो वो गई स्वर्ग, हमने बाटी नरके। अगोरा थी बहिनी, बेला हो या दुलहिन, अब परछा बताओ बहिन, खीर पा खीर बनाए, मुँह जोठरवाई, दुआंगे आवत है, ओके चाहे कुछ खाए के। हाँ, हम का कहती? का? वो तो सुना कहता ली, जैसे मालूम रहता बहिनी, खूब पंचक कोनो मेहरारू बदे, ओकर वजिया बदल गई। अच्छा, ये अम्मा, अरे, ये दीदी, हम देखा, अम्मा कह देते, हमरे अम्मा का नाम चल, बड़ जेठ बोल। तोके हमेशा जैसे, मतलब, तू कहलू कि हम सास समान ही, सास समान ही, यही से हमरे मुँह से अम्मा निकलला। कहत रहली है, हाँ। तू बतावा, अगर उ सियान न होत, 5 साल शादी भइले हो गए, हाँ। और उ अभी बस माई के दूध पियत था, अब तो सियान हो गए होई। मेहरारू आए जाने। हाँ। एक का तरह ने भौजी मेहरारू मंगाए तेरा, कोई गुण सौर सिखाओ, 1 महीना बाद आवत ही ना, तेरे बहिनी अपन भतार ला, तू अपन मेहरी जा, अपन एक घर में। आजकल के केहू को सिखावे का ना होला, सब पेटवा में से सीख ले। तो आजकल का ना बिटिया पतोहन में ना कलजुग छूले हुआ। कलजुग बात ना, कलजुग तो छुअले है, जो अपनी जगह बात है, लेकिन अच्छा हुआ चलल तहे ना आवत ही। आवा, ऐसे चली, आवा, आवा, इधर से आवा, आवा, इधर से। आवा, आवा, आवा। परस दे दुल्हनिया, और हाँ। परस दे जल्दी। हाँ, तो का दुल्हनिया कह दो, तो जे दौरा है, तो से छोटे से दुल्हनिया कह दो, कौन बड़ी बात है? आवा, आवा, भौजी, आवा। आवा, देखा। चला भैया, तो गई देखा, तू गोड़ धरा, तो से गोड़ हिया। पहले परछन रसन करा दा बहिनी, का बात है? खुश रहा बहिनी, दूधो नहा पूतो फला, जल्दी से आके हमके बड़की मम्मी कहा वाला बोला दा। तब का? चल पाए। सोहर गवा। गावा, गावा। परछा जाती। हाँ, परछा जाती गावा। पहले परछा भी तो परछा करके गाई। हाँ, गावा, गावा। हाँ, उड़त बा आंचल हमार। हाँ, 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 चला। चला गावा, चला। उड़त बा आंचल हमार अम्मा के, आ, धोखा जब का? उड़त बा आंचल हमार अम्मा के परछिला। जब जब सुपवा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। जब जब सुपवा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। उड़त बा आंचल हमार अम्मा के परछिला। उड़त बा आंचल हमार अम्मा के परछिला। कवन रंग टेकसी गावते? गाई? हाँ। हाँ, गावते। कवन रंग टेकसी, कवन रंग ड्राइवर जी, कवन माफ कर दुलहिनिया, ई रिवाज है, ई रिवाज है। उतारे जी, कवन रंग मोरा दीदी दुलहिन उतारे जी। काला रंग टेकसी, सांवर रंग ड्राइवर जी, गोरा रंग मोरा दीदी दुलहिन परिछे जी, गोरा रंग मोरा दीदी दुलहिन परिछे जी। और का? उतरी आवा दुलहिन अब काला जालू, उतरी आवा दुलहिन अब काला जालू। तब तक कहत रहलू ससुर घरे जइबे, तब तक कहत रहलू ससुर घरे जइबे। उतरी आवा दुलहिन अब काला जालू, उतरी आवा दुलहिन अब काला जालू। अचरवा से पच्छा। गावा, गावा, गावा। उतरी आवा दुलहिन अब काला जालू, उतरी आवा दुलहिन अब काला। तब तक कहत रहलू सैया घरे जइबे, तब तक कहत रहलू राजा घरे जइबे। उतरी आवा दुलहिन अब काला जालू। है ना? सियान होइ गइल है। तो वो तो का कह रहा? अरे जवान होइ गइल हो, देवरान रानी है, तनी बड़ी रहलू है। देवरवा पानी खेवले हो भेज दे। दिक्कत ना बहिनी, का मतलब कि लियाम करो दिक्कत परेशानी बहिनी? नहीं दीदी, चला बहिनी, बहुत बढ़िया। अंडा रोल खेलिए। चाहिए। केकर अंडा खेलू है? अंडा रोल खेलिए। अच्छा। रास्ता में 1 घंटा हो का क्या भइया? अंडा रोल खेलिए, ठंडा पिए ना। बन ठन गई थी। अरे बन ठन हीरोइन हो के देखा। ए दुलहिन। ए बहिनी। ए माई, अरे दीदी। ए बहिनी, एक है हमें तू वचन दा कि जैसे आयल उ सास मर गइल ही, वैसे तू घर संभरबू आई के। आय, बोला। हाँ, वचन दा। वचन दा। ई वचन हम से ले ले है, जब हम बहुत अगली तब। वचन दा कि घर संभरबू ने, बतावा तू। हाँ, संभारब दीदी। परिवार कैसे चलेबू एकता बनाई के? हाँ, परिवार कैसे चलाई? हाँ। जैसे चली परिवार वैसे चलाई खेल चला के। ठीक। ए दुलहिन, एक काम करा, ए घर में तो भूसा उसा रखल है, वो घर में जा तू आराम करा ने। ठीक बा। जा। ए अम्मा, जैसे खीर पुड़िया, दीदी खीर पुड़िया बना ले। ए बहिनी रे, अब का खियौले रहना है? के का? ओकरे घरा वाले का खइले रहली? कुछ ना खइले रहली, पेट पिरात है माई, बहुत तेज भूख लग रहल। यही से अंडा रोल खइली, एक हमके खइली, एक ज्यादा गरीब हवन बिटिया विदा करने रानी, तू आराम करा। ये सब्जी खिया दो, उधर कम से कम। ए, ए छोटका, एक काम करा, ले चला, एके रखा, हम लोढ़ा रख ली। अब दुलहिनिया आ गई, अब तो एक जने घर में करिए, दू जने बाहरे करब दे। अब हम देखा, अब दीदी, तू बाहरे खेती बाड़ी कर ले दीदी, और हम गोरुवारी कर लेबे। चला, तू जा, तू छते पर दे। ठीक है, ठीक है। जल्दी पहले खीर पुड़िया बना दे। हाँ बहिनी, बनाए दा खीर पुड़िया, बनाए दा। चली बटोर झाले, देवरान एखे आइ गइल हउवे, अपन घर और दुआर संभारी। अगर एक जने घर में करें, दू जने बाहर तो करबे करियन, लेकिन जब हेतनी बड़ी आई ला बियावा कइके, जब हमार ई भइल कि चला दुलहिन के अंदर करा, अब बतावा अपने आदमिया कहते, "हे भैया", अरे हम कहे, "भैया ना हो, तोहार भतार हउवन।" लेकिन अब तो इतनी जवान हट्टी कट्टी हो, जैसे मालूम देते हमनो से लंबी एकदम डंडा की नहीं बतावा, बढ़ी गई हउवे। आराम करा दुलहिन, हम कह लेती, बड़ जेठाई हम करब, उधर सीमा आइन, ऊ करिया ना, हमने मिल के दोनों बहिन काम कर। ए सीमा! हाँ दीदी। यहाँ आवा बहिनी ते, यहाँ आवा। हाँ दीदी, बोला। अरे भाई, का हम बताई? अच्छा, ई बतावा। का बा दीदी? का बोल जाला कि दुलहिनिया तब आ गइल, अब हमने चिंता खतम हो गइल। ए मने चिंता खतम हो गइल, अगर उ घर में करी, हाँ। तो हमने बाहरे करब कि ना करब? और का, अब देखा दीदी, उ घरे में का बनाइया, खियइया, मजिया धोइया, तो तू खेती बाड़ी कर ले, वो हम गोरू दुआर कर ले, जो आई जितना तंगे उ देख ले। देखे में ऐसा लगत है हमनो से लंबी, अरे गजब बढ़ल। हाँ, वो सदिया के लिए टिटिहरी है सर। तब वो हड्डिया बा, लेकिन मालूम हो, जैसे लंबी चौड़ी हो गई। लंबी हो गई है, खूब सफाई उफाई गई है अब। हाँ, व्हाइट ऑन क्रीम सिर्फ लगावत होई। और जवन मंगलसूत्र पहले रहा, उ कथुआ का रहा है, मछरी उमा छापल रहा है। हम ना पता दीदी, हम तो वही से तोहा देखावत रहली। अब तोसे ज्यादा हम जानकार हो गईली का? लेकिन वचन तो ले लिए गए कि हम निभाई, जैसे तू ले लू वचन, वैसे निभाओ। चले, उहो निभाई, वो समझदार लगत है। काहे ना निभाई? जे वचन लेला ना, ओके निभावा के पड़ला। अब हम बांध देलू लोगन वचन में, तो जैसे कहा तो वैसे करत हईला। अब बात सही है, देखा, परिवार हमन एमन वचन के बात ना हुआ, अगर लोगन मिलजुल के न चले, वो परिवार कत्तो न चली, खंडित हो जाए परिवार, ठीक है? देखा, आज के जमाने में मिली मिला के फायदा। अब लड़ाई झगड़ा में कौनो फायदा ना है, इतना सोच ले। बात सही, लड़ाई झगड़ा के बात ही ना है, मन हो गए। चला एक काम करी, हम का बोल जाला कि दुल्हनिया बोलाए कि हम जाए खेते और तू दुल्हनिया का कुछ अरहवाए दा काम करे के, ठीक है? ठीक हुआ, बोलावा। बोलाई? हाँ। बोलाई कि हमने चलल जाए, ओके प्रीति से कह दे, ए प्रीति कह दे काम कर लियन दुल्हन घरे में, कि हमने जाते खेते, ठीक है? ठीक है। चला आवा, अब आवा घर में। जब से भौजाई आइल बा ना, तब से एनहु घुसुरला रहत है ओकरे लगे लगे। जाए दे ननदिन त का करू बहिनी, आवा चला। हाँ, जोड़ी पारी बाई। हाँ, जोड़ी पारी बात सही है, लड़की हउआ, वो अपन देखी ताकि कैसे भौजाई रहन, वो अपने घरे बियाह गवन जाए तो लोग समझ में आई। सही। हाँ, देखी ताका माने पेटे में से सीख के ना आवाला, देखी ताका सब कराला। आवा चला, अब वही भीतर रहे तो ना लोगन। आवा बहिनी, आवा। और की भौजी? बताएं? हाला मोबाइल और हम डांस करते ना तो वीडियो बनावा। ये है कैमरा। चला। कौन गाना गाई हो? तू वीडियो बनावे लो, तोहके पता है ना। चला, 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 हम बनावत हैं। लगावेलु जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। ई वाला ना? चला। वन, टू, थ्री, चला। लगावेलु जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलु, कमरिया, कमरिया, कमरिया करेला पालाप, लाली पॉप लागेलु। सही में? कमरिया करेला पालाप, लाली पॉप लागेलु। हाँ, भौजी बड़ा नीक नचलू हो। देखा, बड़ा नीक नचलू। अरे मोरी मैया, हमहू के सिखाए दे तू हो। हाँ? हाँ। सीख ला हमने, पता है, हम छोड़ी ला ना यूट्यूब पर, बहुत बढ़िया हमार फॉलोअर्स बाटे और बहुत बढ़िया हमके लाइक कमेंट, हम वायरल होला। हमहू के सिखाए दे तू, हमरो बनाए दे तू। चला हम तोहार सिखाइब ना। हाँ। बाद में सिखाइब, अबही में अब एक आध और बना दी का? हाँ? एक आध और बना दी का? खुलल बाटे घर के केवड़िया हो, मोरे आ जाओ सवरिया हो। भैया? हाँ, हाँ, हाँ। अरे खुलल बाटे घर के केवड़िया हो, घरे आजा मोर सवरिया हो। तोके गनवा आवेला का ए भौजी? तोके गनवा आवेला का? हाँ, गाना तो आवेला बहुत नीक। सही। चला भौजी, हमके तनी नाच के सिखाए दे पे। नाच, तू गावा, हम नाचे दे। उ वाला गनवा कवन है, कवन है? केहू पानी पियता, केहू का पियता? दारू पियता। हाँ, एगो मोर बबता की जवानी पियता। चला ठीक है, गावा। हाँ, गावा, हाँ। तोहरे ना आवेला, रोज ऐसे ऐसे मोबाइल देखे। केहू पानी पियता, केहू दारू पियता, एगो मोर बबतार की जवानी पियता, एगो मोर बबतार की जवानी पियता। डालता, कोई ऊपर डालता, एगो मोर बबतार की बीचे बीचे डालता। डालता, आय। कोई ऊपर डालता, कोई नीचे डालता। ए दुल्हन, ई का तू सुथना पहले हऊ? पहले दुपट्टा डाला कपारे पे। ए माई, माई, ए my, video बना। माई है। ए भौजी, वीडियो बना दे। ए, हई कुल लौकत है तोहर अंदरवा के सिस्टमवा, तू ई का पहिले हऊ, ई तू सुथना के करे? हम एकर रिवाज ले लालू ने कि हम आए पूरा घर परिवार संभाले, तू का पहिले, तोर लाज लगत है? दीदी, हम अपने नैहरे में हेत, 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 छोटे छोटे कपड़ा पहले है। सुना, उहाँ हेत, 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 हेत पहले रहलू, यहाँ मालूम कैसे रहे पड़ी? यहाँ सुना, ई ना, ई ससुरार हुआ, हे, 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 पहिरू चला, लेकिन यहाँ मालूम है, हे, हे, रह पड़ी, ऐसे, जैसे हम रहिला। त तू रहा ना दीदी, हम ना रहब ना, हम जैसे नैहर में रहली वैसे यौजा रहब। ए बहिनी, नैहर ससुराल बराबर ना ह। और ससुरे के चैन मालूम है, बहुत कठिन के रोटी होला, इतना सोच ले है। नैहर में बहुत उलट हमने इतना पुरान हो गइली, बिटिया बेटवा सयान हो गए, पढ़ावत लिखावत हई, धीरे धीरे हमार बेटवा मनसेधू बल, हम्मे केहू देखले, ऐसे ही देखल ना हमरा फैशन है। आ तू ई पहिले घघरा आयल हऊ, ऑर्केस्ट्रा खोले हऊ तू। अब है ज्यादा मिर्ची लागे ना, निकाल ले भाव जौन अपन हफ चड्ढवा हुआ पहले त का उखाड़ लेबू हमार। ई का होला दीदी? कैसे हो? कैसन उखाड़े पात आई तू दुलहिन हो, कितना लड़ा तू यार? दुलहिन ना हई, ई तोहर सास। बिछना नया बाटे, नया डिजाइन के बाटे, ठीक है? नया डिजाइन ना चाहिए बहिनी, ससुराल में जैसे 6 मीटर के साड़ी पहिने के हमने के, वैसे तोहू के पहिने के, ठीक है? हम 6 मीटर के साड़ी ना पहिरब, हमार जौन मन कही हम उहे पहिरब। तब मत पहिना, ना पहिनू तो मत पहिने, जाए दे तब। तब का करी, हम चड्ढा निकाल ले? हाँ, चड्ढा मत पहिना, जो एक लेडीज सैंडल बीए निकलल ह, ऊ पहिनल करा। तोरे वही चड्ढवा में लाइटरवा लगाई के बाहर तक छेदाई जाई कुल, समझलू? बड़ी चड्ढा वाली आयल माई, चड्ढा पहिरे आयल हो, तोहर दोंगा कवन लिया के तोहर फता पहना ले लंडई, काहे सवार मेहरा लिया गुण सौर सिखावी ना, या गुण सौर तू सिखाबू? अरे, बम्बई है, लंडई ना है ना, अबे तक बोले सहूर ना है भैया। तोहार सहूर त बा ना, सिखावत आ गइलू हमने के ना, जो हमने ना सीखले, उ सिखावत त बाऊ अब ना, अब का चाहिए? आ तो सीख ला ना, हवा जाई भीतर बाहर, गर्मी ना लागी। ला, ला, हवा जाई भीतर, हवा जाई बाहर, तू हवा लेत हो अंदर भीतर बाहर, ऐसे तू बतिया दो बहिनी, इनके कहूँ में लाए। ए, समझाओ, हम 1 मिनट में आवत ही। ठीक है, जाता। समझाते? ए, तू कैसा हो बहिनी, बताओ, सास ननद के तोहके अदब ना बाटे? कवन अदब बाटे? हमार जैसे मन के वैसे रहा। अरे ऐसा, ऐसा बात करके तो गाड़ खोले, तू गाड़ खोल के नचबू। हमरे घर के नियम रहा कि यहाँ पर बिटिया पतो वीडियो बनावे, वो वायरल ना होए के, हमर रुपया ना कमाए के हुए, कुछ सब वायरल होके उखाड़ ले, कुछ तोहू उखाड़ लेबू। हाँ, आइल बाटू, जितना दीदी कहत है उनके बात में रहा, और नहीं तो एक एक रोटी बिना तरसबू, घर से बेघर होबू, ई सोच ले। हमार भतरा ना लंडैया में जाके लइका ना खेलावत हव, जानो, एक एक रोटी तरसावे आए। ओ भतरा के बताई, बूढ़ा रहनी ना, मर गई इतना बड़ा छोड़ के, वो नहीं हमरो भतरा के पाले पोसले है, तोहरो भतरा के पाले पोसले है। और जो तू आज कैसी तरह जबान चलावत हो ना, बहुत गलत करत हो छोटका, इतना सोच ले है। अरे तो पतोहू, पतोहू मती रहा ना, अब तो मा तू अपन औकात दिखा देलू, हमार का औकात हउए? बिटिया तू धोवा ना, तू धोवा ना उनकर, हम ना धोवे वाली है, हम धोवत ना हई, नौना हमार उनके डाला, लेकिन मालूम है जौन बिटिया पतोहू के नियम कानून हम उहे करत हईला, सोच ले है। हाँ, तो जवन हमार नियम कानून है, हम करते, जवन तोहार फर्ज है, तू करा, जवन उनकर है, तवन उन करा। तोहार भौजाई उतरता मनैया कैले रहा, तोरे माई के नाच नचौले रहा, तोहार नाच नचौले रहा, तू उतमा नाच नचावत हो। हमरे भौजाइये ना बाटे, तो हम का जानब? हाँ, भौजाइये ना बाइन, वही से तू का जानू कि कैसे पतो होली? अरे, उ चाची आल रहनी है। अच्छा, ई बतावा बहिनी, ठीक हो गए? इधर आ। अब करे जवाब पे चढ़ जा तो दीदी ना, ऐसे ना ऐसे, ऐसे तू कहा तू बहिनी, उल्टा सीधा तू बोला, तू तोरे लाज शरम लगत ही हुए। कौन चीज के लाज लागी अपने घरे दुआरे? हाँ। दुनिया भर के चोंच रंग ले लू, जैसे डांगर चिचोर के आवत हऊ। हाँ? अब 12 बजे तू सूत के उठल तो ये देवरान के पोंछ भय रहू। देवरान के पोंछ ना। लगा के तू का मुर्दा चाटे हऊ का? आ? इतना तू बोलत हऊ। ये बोलत है ने, बहुत आगे है हम ये। विदाई करा के लिए आइली तो एकदम ऐसे, ऐसे लगत रहनी कि एकदम का बोले जाला, मरद है। सीता सावित्री, हम कोई से कुछ बोलबे ना करे। बस जब बोली, "भौजी, भौजी, ऐसे। ढेर उजिन करा, अपने नैहरवा वाले यही मारे ना बोलत रहले, नैहरवा में बोल देत ना। अरे बहिनी, का नैहरवा में ना बोलत रहलू, ससुरवा में फाड़ के खा जाओ, का टंगरिया ना चीर देबे हमार? इहाँ आई हाँ? सुना दीदी, ए, ना आई सुना, तो सीख जब जमाना रहल ना तब रहल, अब हम ही फाड़ के तुम्हें खाए जाबे, अरे बहिनी, का तू सियार हो, जैसे लगत है कि अपने नैहर में एकदम छहर बाज रहनी लड़े वाली का। अरे छहर बाज नहीं, छोटा छिनार रहनी, सोच ले। ए, छहर देखा, हमके थप्पड़ मारती अभी हमार भौजी इतना दूर से बढ़ के आई, कभी छोटा इनके इतना दूर से लेके आई, मारत है। अच्छा, ये बताओ बहिनी, तोर भतार तो हमने भरोसे छोड़ देले से तू कैसे सुधरबू, कैसे रहबी? एके तो बहुत जल्दी भगवान जाने उतार के साड़ी पहिरा तू। भाग, भाग, भाग। हम न पहिरब साड़ी, हमार भतार लंडई से पैसा भेजत है जानू। भतरा लेके आई लालू, भतरा के ये नहीं से पोस के बड़ा कइनी, नहीं शादी तो ब्याह पैदा कइले रहनी है, जे पैदा कइले उ स्वर्गे चल गया। कौने जना में भरवन तोर मुंह कीड़ा पड़ गया। फोन लगाई, रुक जा। खबर रख। काहे, काहे? दे तो फोन, दे तो फोन। हाँ, हाँ, हमार घरे में चार्ज में। लगा ला। देख, देख फोन पे, देखा ओनो मेहर बसु के कर बतिया वाला। इतना ही मनवर भयली नानी न। हेलो, अरे भौजी कहाँ लगी भगवती ले जा, तुहे, तुहे माता माई ले जाए, कहो लत मारू, तू ये नानी के भेजले रहा है यहाँ सानिन के हमने से लड़ाई के। हाँ, थप्पड़ मारे के। तोरे बहिन के ई मरनी है, ई दुलही नहीं, नहीं तो हमें पूरा एकदम इतनी हरामखोर औरत लौकत है। तू काला ये भौजी विदाई करा दे। नचनिया है, बता। हाँ, नचनिया। अरे, कैसे नचनिया? कैसे नचनिया? देखा, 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 आज तक हमार जेठान हमारे ऊपर हाथ ना छोड़े। अब तो हम आज अपने औकात में सोच ले। दीदी, तू खाली अपन औकात अपने ये भैया, ये भैया चड्ढा पहिरत हिन, चड्ढी पहिरत हइन, ई आईनी, ये चड्ढी गैंग वाली हीरोइन भइल हइन। ढोरी देखावत हइन। आ ई पहिले हइन, अथुआ का बोल जाला कि सूट सलवार हम ये खाली, ए दुल्हे, तब तो का भगवती ले जा, मेहरारू, मेहरारू कहले, करे ला तुम्हार, हमार बात ना सुनते, भौजी, भौजी कहले। अपने मेहरारू को पियावा, वही कहता। हाँ, चुपचाप बात सुना। बहिन के तोहरे मरले से, आई ऐसे पहिर के ही गाँव पूर होगा, हमने आज तक चार लड़ी समझावा, समझ रहे? कुल चढ़ावल तोहरा हा। हमरे के यहाँ का, हमसे का बतियावत है? अपने भौजी से बतियावा ना। भौजी पी के बड़ा भया है ना, माई के अपने थोड़ी ना पिए है। बतिया सुनू, कदम का हो जानू, का हाल चाल हो? बतावा तो जानू, कदम का जानू, का हाल चाल? देख रहा तू कौना आज तक हमने कभी अच्छा ठीक बाटे, रखा तू अपन काम करा, हमरे बैंक में पैसा ना बाटे, पैसा भेज दे, तब इन्होंने ककड़ हम ढीला भैया, 2000 अमाऊ के। 2000 लेबू? बुबा, 2000 लेबू बेटा? अरे दीदी, त नाराज हो गई लो। एकर मतलब ये सिखा के भेजले रे, का तीन लोग पे एक लोग भारी, अब तू छूट दे दा। नहीं, नहीं, छूट के बात ना। अच्छा, ई बतावा, आज तक ई कुछ ना करे तो नखुरा कुल हाली गल का? नहीं, कुछ हाल ना गल है, ये देखा खरगोश मले से खरगोश हाँ, देखा, ये हमरो ओ, कुछ छिलाई गल। मरने से। ओ, जैसन करने वैसन भरने। अच्छा, ए रनिया सीता हो, तू ई उतार दा हमारा रानी, तू सूटे में जिन रहा, ई फतलुंगा में तू साड़ी पहिला बहिनी, दुलहिन नीक लगबू, सुंदर लगैलू। हम साड़ी न पहिरब, तोहन जवन करब तवन कहना। एम्मा छछुन्नर लगत हौ। हाँ, साड़िया में नीक लागेलू। एम्मा जैसे खिरखिटाई है, दाना पानी से ना पेट भरल बा। हमका चड्डो हम पहिरब कैसन लगब? बहुत बढ़िया लगबू दीदी, एकदम रखले ला निकाल के देई का? तोरो ए भीख मगवा कमाई करे, हमें चड्ढा पहिरावत, हम बेटा हना भरी लवंडा भयली चड्ढा से पहिरावत हई। जी त पाँच हाथ के लटकाई लियो, खम्मा दे पहिले कैसन लागी? हाँ? अब बहुत बहुत तो बुलबुल हो गई हो देहरे के बनाई के देई? कुचलबू, ढिड़बू, के बनाई के देई? बतावा, उहे बनाई के देई। हम ऑर्डर करके मंगाए के खाए लेबे, हम गुचला लेबे, अपने घर खा लेबे। ऑर्डर करके, इसे का? भैया कुल पैसवा भेजत हूँ, तब तो इतना ताव देत है। का खाबू ऑर्डर पे? अपने भाई बाप का करेजा खाबू? हाँ। का खाबू? तोहरे भाई बाप के करेजा खाबे। तोहरे भाई बाप के कर्जवा छोट हो गल कि कम हो गल कि नया नया आके ये इतना अत्याचार। आइलू कहते, "हे दीदी, देवरनिया मंगाए त हे दीदी, तू राणा उ कंचोदा उहे नानी के लेके भोगा, के भोगी?" ए दीदी, हम्मा ना पता रहल, हम का सोचे आई घरे में का करी, हम बहरे का करब। तोहार जबनिया कभो उभरा के वो क्या सुन ले, कितनी लड़ा की एकर जबान तन देखा। ए भौजी, ना पता है तोके, हाँ। कहत ही लोटवा में ऐसे धीरे से, "ए, सुनत हो, हमके भूख लगल, अंडा रोल दिया।" अरे, तीने बार में अंडा, इतने बड़ा करोड़ा, तीने बार में खा। कब खैले ना रहा, देखले ही ना रहा। सिठाया। आखिर देखला ना रहे, पौनी तो मकुराई गई। तो सुना, ऑनलाइनिया हम ही कैले रहले, चार ठे ए, ना कैले रहलू, हम देले रहली पैसा, ऑनलाइनिया झूठा का, तोहार ना भल नेटवे ना चलत रहल। कह दा, कह दा। तो हूँ गलल अंडा खाए, हाँ, घरे खाना ना रहे, अंडा खातू। आ हमार सुबह रही कह दिलू, जा विदाई करा के लिए, अब खनवो ना बना, इनके घरे खनवो ना मिले। का बनी? एक पौआ मीठा ना महोत्सव भर के बिटिया विदा गुलाब जामुन लेके गरली, गुलाब जामुन। वो गुलाब जामुनिया जा उठा लिया। पानियो पिए के ना देनी। अरे जैसन रहलू वैसन लेके गरो, हमरे घरे के पूछबो ना करे, पानियो पिए के ना देनी। पूछला तो दे देलो, तब भी दैया के ना, हाँ। उहे दे देलो, तने खतोर में के लड्डू ना वैसे भी तो लोगन जैसन छछुन्नर के के पाहुल दे। अच्छा, तो तोरे से छछुन्नर के के यहाँ भेज देले कि जावा लड़े? हम अपने घरे आ लेला, तो लोगन करेजा पे मुंह दर्रा ना आया। अरे करेजा पे मुंह नहीं, छाती पे मालूम हो, पत्थर खाई जरूर, पत्थर से रगड़ दे। तो लिया इतना ना, लिया बा ना करती, जा तोरा लात मार के ढकेल देती, जा। तोरे ऐसा लात मरवैया, जानू का? तोरे जैसन ना? का लखत हऊ? तोरे घरे झगड़ा ना होला, तोरे घरे पंचायत ना होला, का लखत हऊ? हाँ, आवा, आवा, तहूँ मजा। आवा, मजा ले ला, मजा ले आवा थी, आवा। कंचो तो मजा ले आवा, छोट हई, ई सबसे काल ही अब गए, सबसे काल ही है। यही अगवा आई के जैसे जैसे कैला हो, पिछवा पिछवा ना, वैसे वैसे पाइबू, इतना जान ले। अगवा वाली जितना बना ले जाने, पिछवा वाली का, आई के खाली कहे, "हमार हिस्सा है, हमारे भतारे हिस्सा है।" हाँ, तो भतारे के लेके कल सबू का? आ? तो लेके बेसबू, आ, बेस देबा। बोला इनके नटइयो ना सुखात, मुँहो ना दुखात। एकर मुँहवा नहीं आ रहा है, मगर मारी एकर लोलवा कूच आ जाए। ए दीदी, तू खाली एक बार बोल दे, एकर लोला कूच दे हम। बस खाली सोच रहा, देश का लाज करे तो यार, इतना बात मारा थी ना, दू थप्पड़ मारे ना, मारी तो ना, ऐसे फूट जा, फूट जा। जाए दा, जाए दा, जाए दा। आवा। बड़ा नगद कैलू है, बहुत नगद का तू लड़ाई है। तोहार बाप भाई काम, भेजले हमन, रह के भेजले हमन कि जाए अपने जेठानिन के मारे, करेजा पे चढ़ के बैठ के दर्रिया, हाँ? ये इनका बाऊ, जा संझा चूल्ही पे खाना बना। ना बनाई चूल्ही पे, काहे बनाई चूल्ही पे खाना? काहे ना बनाई बुबाई? गैसवा का अपने नैहरे पहुँचवा दू का? तोर बाऊ देलन ना का गैसवा? बाऊ देलन ना, हमार माई देलन। ऊ का दिहन गैस? जे विदाई में पौआ मीठा ना देलस, हमरे ननद के एक सीट कपड़ा ना देलस, हमरे ननद के 100 रुपया हाथे में ना, ओकरे औकात ना रखिया लेके। ऊ का करी रे? अरे बड़ा औकात, रात 5 किलोमीटर ये भेजवा दिया, तू का करे एक पौआ भेजवाए रहो बड़किया? हाँ। इनके तो एको पौआ का औकात रहे भेजल, तोरे तो एको पौआ के ना औकात रहले। हाँ, तो हम जानबूझ के ना ले ले, हमार बाबू पैसे दे रहे हैं ना, हम जानबूझ के ना ले। हाँ, ई बता, देई त का बस्तिया भर लड़किया भर दान देवे के तोके देई का हम यहाँ? पहले ई बता, तोके दुलहिन आई, जे आई देखे हम का देखाई, इहे देखाई, सुथनवा देखाई बेन का? हाँ, तो ठीक, हम इतने शौक बाटे ना, तो मंगाई के 5 किलो बंटवा दे। 5 घंटा देखे आवे तो ऐसे देखिए, ठीक है? अगर ना समझ में आवे तो कौनो बात ना हो। एकरा जैसे और हम लाज देखइबो ना करब। लाज है धोके पी गइला दीदी, जैसे जना तकरा कौनो फरका ना बाटा, कैसे बाटा बनी कर माई वो कौने घरे पैदा करके का भेज देला निया, जैसे हम जिंदगी तोरो भतार काने हमरो भतार। जा अच्छा छोटका मेहरारू, मेहरारू कइले मेहरारू लेकर तोहू अइलू नहीं, तेके छोड़ देल होइत ना, वही कर कत्तो कौनो के लेकर भाग गइल होत, तब सही रहल होत। हमा थोड़ी मालूम रहल कि औता पर नाच नचाई सबके। कचौती है, कैसे लड़ा थी, खाना ना बने, अब्बा उनसे खाना बनाए घिसराई के, का उनने सबने कम परब? हाँ, कहते उनने खाना ज्यादा परब हमन, कम थोड़ी परब कौनो मिला। ज्यादा परब, देखा, उनकर बल्लो जाइए, उनकर कुल हम निकाल लेब, ज्यादा उनकर दिमाग खराब वही तो बा। कहत है दीदी, उ हमके ना डरा तो हमार माल पे का खरबोट ले ले, आ तू ओके मारा देखा, वही अपने आप सुधर जाई। एनर्जिया तो हमार वैसे खत्म हो जाती हो गए। खत्म करही पे लगल, उ आई लो, हमला तो पर मतरिया सिखा भेजला, का कि जितने दोनों जेठानी के नाकी चना चबुआ दे। चना चबोइए ना तो वही ना गुरबा काट के छाड़ देब उनका, चना चबोए उनका कुल निकाल ले हम सब, जानू। माई रे तो। उनका ना, हम तो जब से तोसे बहुत आशा लगैली, लेकिन तू निभाए ले गइलू। हम निभाइबो करब, जब तक जिया तब तक निभाई। ढेर जवन चपर चपर कइले हऊ ना दुनो जने, हट जाया, हट जाया, नहीं तो हमारा का दिमाग सनकी ना, दुनो जने के एकदम बकायदे ऊपर से लेके नीचे तक झाड़ देबे, जान लिहू। ओ माई, ए दीदी, ये का आज एके झारी ने, आज हम झरवइबे करब। आज तू एनकर ने दुनो पकड़ के ने, जब सुथनवा ने ऐसे चर्रा दे फाड़ दे। अच्छा, ई बता, हम चड्ढो पहले कैसे लगाओ? अरे हट जाई तू, तोरा लाज शरम नहीं लगा, जब तू पहनबे तो नंगा नाची तब तक। अरे इतना बड़ा होई ने। अरे ए दीदी, का ओकरे बात में कहूँ आ गेलू, तू मत पहिरा जैसे इतना बड़ा है। अरे हाफ चड्ढा इतना बड़ा रहा। हई मोट मोट टंगिया लौकी। मोट मोट टंगिया लौकी, हई कुल लौकी। अब थी ऐसे खाना बनवा देखी कैसे ना हमरे झारे का थी नहीं, चले, उठा, चला, अब ठीक हो दीदी, चला। आवा तो फरवाई ला, न फार के धर दे ऊपर नीचे ना, तोहू का कब पता चली कि हाँ, कैसन देवरान से पाला पड़ल हुआ। वैसे ना, अब भाई जानले ना, जोगिया पुरैया ऐसा ना, ना, ऐसा ना तरीके से फरिया ना, पता न चले। केकर फारत हो, कितना तू लड़त हो? लड़ी ना, का करे गए रहू लेके आवे विदा हमें। का करे बदे? हाँ? भैया खा लेना ना, विदाई करावे दे तो लिए ली, विदाई करा के तो कम से कम ढंग से तो रहा, ढंग से बनावा खा, तो के का कर रहली, सबसे मिल के रहा। तू तो आके सबके अलग कर देबू, जैसे एकदम करकरा के चढ़ जात हो, एकदम सुरैलिया नहीं। कैसे चूड़ी ले खाली रे? कैसे खाली रे? हाँ? कैसे खाली रे? बाप रे बाप, अरे भाई। अरे कौन बचावे वाली है रे बाप? ए, ए, कैसे मार दो भाई रे? का तू एकदम जैसे लाज है धोखा पी गई, पसा लगा के, अजूरी लगा के। हे दीदी! आ गए! देखा तो हे ते मालिन है प्रीति के गिरा गिरा के। अब तोहरा जोने खबाऊ ना हमारे बस बच्चा ले ले रहलू, हाँ, ओकर ले ले रहलू, हाँ। कहो हे नाड़ू, ए कमचोदा, ए का कही रे, ए पुजारा, हमारे बहिनी के मारा खाऊ। मार, मार, मार। अरे बहिनी, ई पतील का है, का है के बेचारी के मारा दो, मर जाई जब बस अब ये रह जाए, मुंह बना के चिपरी के तरे। आ तो कहा बहुत हाथी है लगा, ए, तोके खियौले पियौले है, तय अंजाद तब हम अंजादी। बहुत बोलत हिया। हाँ, बहुत ज्यादा बोलत हिया। हाँ, दीदी, कहीं का कहत है। फाटा था का? नाही दीदी, नाही। फाटी का? कैसे बोले ले रे? आ, आ, आ। अरे दीदी, अरे दीदी, आ। ले, बस। लतवा कैसे? ले, ले। सही है, सही है। मुझे, मुझे बहुत पकड़ ले। अरे, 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 प्रीतिया, छोड़ दे हो। अरे, मुझौसी, ले। अरे, कहाँ वाला रही रे? अरे, हमरे अंदर का हो जाता हूँ। जात हइला, जात हइला ने, आई बना बुजरो लोग। अरे, अरे, भैया काटी, अरे, साड़ी, कैसे जोरे में। अरे, तै अपन भैया खो रे, हम जात हइला यहाँ से, तन्हने फाइल लेके बेलस कुल, हमरे भतरा के लेके वो बेलस, हम जात हइला अपने नैहरे बा। जो, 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 भतर काटी कैसे जोता, नगिनिया नचनिया, जो। कुछ बचल है? तोहर। हमार कद्दा हो गाल पूरा। अरे भाई रे। ए दीदी। हम हालत कहाँ रहली है? ए मेरे सड़िया में। ए, ए दीदी, हमार पिछोड़वा लाल हो गया। हमार पूरा बराबर। अरे हमारे रानी। ए, दीदी। तुहार भाई बाप मरी जाए। ए पुजाराव, आइलू घर। ए कंचोदा। ए नचनिया। अरे रानी, अरे भैया काटी, आवा तो। अरे करिया ई हर जइया। जा संझा बेर माई तुहे ले जाए। अरे मंगजरनी, अरे मुझौसी, जैसन जैसन करत हलो, वैसने पैबू। आ जाई, आ जाई। अब ना बोलब, नहीं तो आए के पूरा कबार के ले जाई, टकला कर देही। हाँ, सही बात है। अरे मोरी माई। नखुरो छील देले, देखा खून आवत नखुरो। कैसो घरवा से घरैया गइल दीदी, राड़ी अब तो गइल कैसो। ए दीदी, हमारा एक मुट्ठा तेल बराबर रहल, ओ मैया, तेलवा लगाए लगाए बढ़ल रहे रे भैया। आय ओ माई, जरा पट्टी मिली एतने का दीदी। एतना बड़ा नखरा ओकरे, अब दुलही रहे रे मोरी माई। एकदम बदमाश है भाई। ते कब से लतिया जात रहली ने? हाँ। आय ओ मैया, हम सोचली बहिनी हमार जियत हिन के गइनी। नहीं, नहीं। वो लाल होइ गल पीछे ना। एकदम हम चलत इला हरदी पीसब छोपब। हाँ, दूध में हरदी मिला के पियब, हमार मार या दीदी, सिरिया में मरचा अरे भैया, आजकल के देवरान के, हमारी माई, आजकल देवरान के अपन नाम मत ले, हम सही है यार, हम वचन ले लेते निभावत है। ए भैया, ये लड़वा कंचोदी कहे देवरान, ये दत्त दत्त। अरे छोटा तो बाल ले पगली। हमें ना पता रहल कि वैसे निकले, हम तो सोचे हमरे मतिन वो करी है दीदी, ऐसे करा ना, हम चलत है ना, हम जाने हल्दी उल्दी। ए भौजी, देखा जैसे खून निकला था का? आय हो बहिनी, गुरमा ऊपर का ले, दे, दे, हरदी पियाज, हरदी पियाज बनाओ। मत रो दीदी, हमार आदमी न मरल रहने, ओ मैया, अरे ये कंचोदी, अरे